तो भला काल से किंचा घाम सीत निकसे लाग, नहीं जान परत रहा यही ठंडी मा कि लागत है मरिन जाब अब हम। जब से काल से घाम निकसे लाग, अब हमार किंचा जाए खांसी बंद बने, खांसत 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 यही जान लिया करेजवइ बटुर गा रहा हमार। अब दे आज अपने बनवारी बेटा किंचा समझाई, जाए कहूँ कमाए धमाए, नहीं तो ऐसे बैठा रही, ऐसे घूमिहैं, ऐसे दारू गांजा पीहैं, ये तो समझ में इनके कुछ होते नहीं ना। लड़कन बच्चन के तो कुछ सोचता ही नहीं ना, काव करे के बा, काव नाय करे के बा। हमें घर में एक रुपया नहीं देखत हो, कंगाली मचती है। यही रुपया बिना अब की यही जान लिया, गोहूँ ना बुआ गखिया, तैसे पलिहर परा बा ना, ससुर के अधिया दिहिस, लाओ अधिया दे दी, उहे बुआ जुअत दे, एकाध दुई बोरिया मिल जाए गोहूँ सोहूँ खाए का। हमरे बनवरिया के दिमाग एकदम से खराब गबा भैया, हरा एकदम निकम्मा निकर गबा है। काव करी, हम बहुत समझाई, लेकिन हमरे कहे न माना ही न उ। लाओ गोहराई तब्बा आए, नहीं तो हमरे लगे देखाई ना पड़ता, नहीं अस न हुआ दादा कुछ अढ़ाई दिए कोनो टहले का। अरे ओ बनवारी बेटवा, बनवारी बेटवा, कहाँ हौ? आवत ही दादा, काहे अलार्म पे अलार्म लगाए हो तू? जाई देखी तो का है, हमरे दादा चिल्लात हैं कब्बे से, मार गोहार लगाए रही, का जनी काव करे के रहत है इनका। देखत हौ भैया हरा, एक ससुरौ क हम गोहरउबो न करी, अस होई गबाई सरवा। बलउबो गुनाह बा, बलउ मा मेहनत लागती है इनका। का बा दादा, का ता गोहार लगाए है कब्बे से तू? मारे खाना खा पहाड़ कह दे हमारे, यही जान लियो तू खात रहे ने। अरे बनवारी बेटवा, तोरे कौनो चीज के होश खबर यह है कि ना कि खाता यहाँ बैठ के? खाए लिया, चला घूमा और तुम्हें कौन टहा लिया है? का करी दादा, तोरे मारे खाना वाना खाई का? नहीं, नहीं, खाओ हो भैया, जस तू कहता हो ना, तोरे खुदे समझ में आई गए, वही नहीं, घबराओ ना तू। तो सोचबो कि हमार बाप हमका काव कहत रहे है। ए दादा, हमें ना समझावा, जा जो तुका करे के होए करा, हमें ना बतावा, हमें करे के होए जौन हम कर लेब अपने आप से, अपने दिमाग से। का बताई, जीतब ना नहीं, एकरे ससुरवा के हमें कुबरिया दी, दुई तीन कुबरी, तेकर दिमकवा जौन बा शुद्ध होई जात वही लागी अब। बतावा तोहार ससुरो, हमें समझावा ना, हम तुसे ज्यादा जानी थी। हे बनवारी बेटवा, तो तुका जो अपने दिमाग से करे के बा, तो काहे ना करते? काहे के जात है घूमे सारा दिन इधर उधर घूमत है, खाए लिया थे? कौनो तोरे घर के एकर फिकर ना रहत, काव करे के बा, काव ना करे के बा हमें। बतावा, जे तू करते हो तो जौन 2 बीघा खेत परती पर बा, उ परती ना पाया रहत है। हमें गोहूँ सोहूँ बोए देते जोताए बताए के कहूँ से, नहीं राइन बोए देते हो। कमाइन जाता, लाओ जाई कहूँ कमावे करे दू चार पैसा। हे दादा, जौन तू कहत आ खेतवा ना बोएन, मानता हम खेतवा ना बोएन, त ना बोएन, मुला हम ना लाग धरता, त के लाग धरता, सबई खाता बैठ बैठ घर में, बतावा। ना पैसा कौड़ी रहा, ना बोए पान वैसा, तो पिछड़ का आप का बोई हम? और कौनी चीज के घर में कमी है, जौन हमेशा हमका बरबरावा करत, बुढ़ापी बेरा पगला तो अगला तो नहीं ना छठियात हो तू। भाई बाजार का गए, सब सामान खरीद के लाइन, 2000 का सामान, सौदा सब खरीद के लाइन, गोहूँ, चाउर, दाल, नून, जो ना रहा, सब लइके आइन खरीद के। कहत घर में कुछ हइये नहीं ना। ससुरऊ नहीं के तू हमका कला बताओ तो, हर महीना हम पेंशन पाइत है 5000, वही से खर्चा चलती है। तो उन्हें कहत है कि जौन है हम भाई बाजार सब खरीद के लाइन, 2000 रुपया के दे रहा, तू ही लावा रे, हम ला दे नहीं होका लावे के सामानवा। ए दादा, एक बात बताई, जो तुका दे दे के ताना मारे के बाद तू अपन रुपया धरे, आज के बाद तोहार रुपया ना लिए हम, जान गए नहीं? इतना रुपया ले आई तोहार, मेरे लगे पैसा आ जाए, सब रुपया तोहार दे दिए हम तुका। तुका ताने मारे के बाद हमका रुपया दे की। जा भैया बनवारी, तुका समझाउबे बेकार है, जा जौन मन कहा तौन करा, आज के बाद तुका हम कुछ कहबे न करबे। अरे ओ चाचा, पिंटू भैया कहाँ गए? ना देखाता है जरा, हैं? का वाले डुआ पिंटुआ काहे हेरता? कौनो काम है का? अरे चाचा, पिंटू कह रहे कमाए चले, कहाँ गए? तैयार हैं, चलता है, नहीं आए। ई का कहता है, लड्डुआ पिंटुआ कमाए जाता है का? चलो अब छुट्टी पाई गए हम कमाए से, ले पिंटुआ हमरे कमाए जाता है, कमाए अपन घर के खर्चा तो चली। देखे बनवारी, नान भरे गदहा तोहरे रहते हुए कमाए जाता है, क्योंकि खाए खेले के उमरी है, ओकरे जगह पे तू घूमत है हरी वहरी। दादा, फिर तू और उल्टे बात हमका बोलता, का हम उनका पठैता कमा के जा, तू कमा भैया? तो अपने आपा जाता तो हम का करियो, हम तो जनता ही ना रहे ना भाई, नहीं लड्डू बताओ तो जाने ना। अरे यार चाचा, तू अपने में समय झगड़ा करबो, बताओ करबो कहाँ है पिंटू भैया? नहीं तो देर कर दे, निकसे ना तो ट्रेनिया ना मिले, छूट जाए। चला फिर लड्डू, चला ठीक है, चल तू तैयार हो, हम जाते हैं पिंटू को बुला के लेके, वो बता दियो भाई, लड्डू आवा रहे, जाता है परदेस कमाए।